पूरा। ना, लाइव चलत, लाइव, लाइव, लाइव दिखाओ। 3 अगस्त के। उनका दिखावत रहा, बोलत रहा भाभी कुछ सामने से, सामने। ऐसने कुछ बोलत रहा। जा, तुहीं बोलत रहा ना, लाइव चलत बे। जा। कई भी देखत है। कह रहा। यहीं देखी, जे जने देखी। लाइव चलत बा कि नहीं चलत बा? चलत बे। लाइव। लाइव चलत त बा। अच्छा, ठीक बा, चलत बा। या व्यूज और लाइक यहाँ अच्छा, ठीक है। ठीक है, अच्छा, जरा, जरा, जरा। सामने से बैठ के सिंपल। जा, हम देख, करत है खड़ी मोबाइल से कि बेड़ मोबाइल से? अच्छा, ठीक। ना, ना। खड़ी मोबाइल से कि बेड़ मोबाइल से? ना, ऐसे ही, ऐसे। अच्छा, खड़ी मोबाइल से कैसे करबे? खड़ी मोबाइल ऐसे है। चलबा का लाइव भाई? हाँ, ना, हाँ। ये बेड़ो मोबाइल चलत के का, खड़ी मोबाइल चलत, बेड़ो चलत है। अरे, चला रहे, ठीक है। बाबू कुछ का जानी कहाँ गए? केहू जुड़े तब मालूम पड़ी। ए, ऐसे बेड़ कह दे, चला ला। खेत चला गए का? अबे तक पता ही नहीं आई है। बाबू भूखान हई हैं, उनके पता ही नहीं आई है। आ तेल ओल कुछ है ही नहीं है। उसी चलाओ जैसे रहा भाई। खाना कैसे बनाए? खड़ी मोबाइल पहले खड़ी जा। ऐसे चलबे के? जा। नहीं, आज जब हुआ ही है, अबे पता नाई है, तेल मसाला बा घरे में कि नाई है। ओइसे बाबू हन, ओइसे नहो। अरे का हुआ ए दुल्हन? अरे बाबू, आज कुछ है लाइव हो, तू देखा, देखा, आवत बा। भूख लाग गई। हे, हे, झटपट चालू देखा। हाँ? आज कुछ है ये ना है भाई, तो हमें भूख लाग गई। अरे का ना है ना, हमें जान कुल ते ले आके तोका देई था, खात यहू दुल्हन। अच्छा, एक काम करो दुल्हन, अच्छा ये बतावा, तोहरे कई बहिन हइन, सही बताओ। अरे बाबू, पहले तेल मसाला हेर के लइयो, तो बहिन का का? अरे तेल मसाला के छोड़ा, पहले ई बतावा कई बहिन यहिन? अरे बाबू, हमारे तो छह बहिन हैं। छह बहिन? और कौन? अच्छा, तोहरे बाबू बहुत उन्नत करन, बहुत उन्नत करन पतो, लेकिन हमरे पीछे रह गए। अरे बाबू, तो हम 10 बेटवा पैदा केहे हैं। कहाँ केहे? 10 ठे केहे होइत ना, जो ना 20 ठे पतोह होतिन हमरे। हाँ, बड़ी सेवा होत है, लेकिन तू अकेले वही पतोह, हमार ज्यादा ख्याल नाहीं करतू, सब ख्याल करत हो। अरे बाबू, जहाँ से आवत है, दाना देत, पानी देत है, और कौन ख्याल करी? का देत यहू, हाँ? कहो बतावा, रच के बोलाइत है, हे पतोह, यहर आवा, तो जवन यहर के बजाय वहर भाग जात हो। अरे बाबू, तो कपड़ा ओढ़ना धोवत ही, बनवत खियावत ही, गोरू भैंस देखत ही, और का करी? अरे पतोह, हम सब जानते ही, सब अपने मटंग में रहत हैं। हाँ, अच्छा ये बताओ, आज बड़ी सज, हम बहुत लालू ले लगाए बाटू, कतौ जात हो का? हाँ बाबू, तोके पता नाहीं है? अरे पता नाहीं, कहाँ जात बाटू? आज नाग पंचमी है। अच्छा, नाग पंचमी। हाँ बाबू। अच्छा, तो एक काम करा पतोह, तो कहाँ जाबू नाग पंचमी है? आज जाबे हुआँ, का कहत हैं ने? अरे चलबू हमरे साथे? बेलखरनाथ। सुना, बेलखरनाथ छोड़ा, चला हमरे साथे। ओकर रेस्टोरेंट में बढ़िया बढ़िया अपने हाथे से जो ना बढ़िया आइटम खियाउब, रसगुल्ला, बर्फी, पेड़ा, कुल खियाउब। अब बड़ा बड़ा महुबाऊ एकदम से, ठीक है ना? हौदा कि नाहीं? अब भरे जाब कुल उठाए के। अरे बाबू, पैसो देते, हम जात रहे हूँ बेलखरनाथ। अरे पैसा का करबू? हम खुदे तोहका लिया के चलब ना, जहाँ तोहका चले के होई, तोहरे जौन है नैहरे, हर जगह तोहका लिया के चलबे। तू घबरा जिन, केथा खातिर बाटी हम, आ केथा खातिर बेटवा के शहर पठाए बाटी, यहीं बदे तो, ताकि हम तहार पूरा सेवा करी। अरे तो बाबू फिर चला, लियाई चला, सब हमार सखी सहेलर जात यहीं। पक्का सही में? और का? चला फिर यहीं लागे, रुका हम साइकिल लावत ही, हम साइकिल लावत ही। आज मजा आएगा, आज मजा आएगा, अपने पतोह को घुमाने मैं रेस्टोरेंट लेके जाएगा, आज मजा आएगा, आज मजा आएगा। चल यार, दिखावा यार। आज मजा आएगा, आज मजा आएगा, आज। बुढ़वा चटिया के बाटे यार। अरे, ये कैसे, कैसे, कैसे होइ गई भाई? अरे, अरे राम। बाटिन लड़की कि नहीं? अरे, का हो गई साइकिलिया में? हाँ? का हो गई साइकिलिया में? अरे बुढ़वा से ना साइकिल तेरे वो चलता है ये। अरे का बताई हम। ए पतोह, ए पतोह। हाँ बाबू। चला उठा खड़ी हो, चला उठा खड़ी हो। आज चला आवा चली हम तू पट्टी। हाँ, अच्छा बताओ पट्टी में चला का खाबू? हे बाबू, बेलखरनाथ चला। अरे बेलखरनाथ जाए भाड़ में। एका बतावा, हम जहाँ लिया चलबू वहाँ चलबू ना? हाँ। चला फिर, चल, चल। चला, आज मजा आएगा, पतोह को लेके जाऊंगा, रेस्टोरेंट में जाऊंगा, आज मजा आएगा, पतोह का हाथे खाऊंगा, आज मजा आएगा, गिची, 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 गिच। पतोह, बैठा, बाबू। बैठा फिर, लेट जिन करा, बैठा, बैठा, बैठा। अरे बैठबू तू? अरे बाबू, हियाँ बैठब कि हियाँ बैठ पाऊ? पीछे बैठबू त कवन मजा, आगे बैठबू तब मजा आए। ना बाबू, आगे न बैठ पाऊ। अरे आगे बैठा, हम तोका पैदल लिया चलबै, तू घबरा जिन। बैठा, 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 कुछ न होए। अरे, अरे। आगे ना बैठे जाने बाबू। अरे हमार पतोह बैठा तो बताई, बैठा, कैसे बैठा। आगे बैठी? अरे बैठबू टंगिया फैलाए के, बैठा, बैठा, बैठा। आगे ना बैठ पाऊ बाबू। अरे बैठ लेबू, बैठा, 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 बैठा। आगे हमार बैठ पाऊ आगे। अरे हमार पतोह तू बैठबू काहे ना है? बैठा, बैठा, बैठा। आगे ना बैठ पाऊ बाबू, या गिर जाबे। अरे, अरे हमार पतोह बैठ जा। अच्छा ठीक है, फिर पाछे बैठा। लगी काहे ना चल भैया? पाछे बैठा, पाछे बैठा, पाछे बैठा, पाछे बैठा, बैठा, बैठा। बैठबू? हेलो, हाँ मैडम। हाँ, ये आज मजा आएगा, पतोह लेके जाऊंगा, रेस्टोरेंट लेके जाऊंगा। अच्छा, कौनो चली, कौनो चली? हाँ? ये पतोह के चली क्या? हाँ बाबू, हाँ? ऐसे चला। कौने की? आ, ऐसे। हेलो। अरे कौने चली हमार पतोह रानी? ए पतोह, हमरे खजुआत बाटे, कैसे खजुआई? अरे खजुआई दे तू। का खजुली बहिबे अरे बाबू? खजुआओ पतोह। अरे हमार पतोह खजुआ रे और जैसे। अरे पतोह, अरे वाह, वाह। अरे पतोह का हाथे खजुआओ में बड़ा नीक लागत बा। अरे वाह, हे पतोह, रुको, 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 रुको। अबे ना आए, अबे आओ, रात के जो हम लेटब तब खजुआओ बढ़िया से। चला, आज मजा आएगा, पतोह को लेके जाऊंगा, रेस्टोरेंट जाऊंगा, आज मजा आएगा। भैया क्या हो? चला जा, आ जा। आ या तो हमरा पतोह को लाइन मारता, पतोह उतरे तो। अरे भैया, हम लाइन नहीं मारते हैं बाबू साहेब। ना तब का मारता? हम तोहरे पतोह को लाइन नहीं मारते हैं। तब ये का करते हैं तू? लेकिन हमार दोस्त रहे ना, वो कहत रहे, वो जी सुनाई देता बुढ़ऊ बिरज के। दोस्त ना फोस, चला जाइए हट के। भाग। देर के सारे उठाए गए, उठाए गए, सारे चोरस मोरे चावत है सारे। उठाए गए सारे, जौन आए। पतोह तू बैठा, कुल मजा करके रखे दे। आज मजा आएगा, पतोह लेके जाऊंगा, झटका फटका लाइव, लाइव वीडियो देखोगे तब मजा आएगा। आज मजा आएगा, रेस्टोरेंट लेके जाऊंगा, पतोह को मजा आएगा, आज मजा आएगा। हाँ, बस रुका। रुका, अबे कहाँ आवत बा? लाइव में देखबा तब। लाइव में देखत है ले। हाँ? नहीं आवत बा? हाँ, आशीष। ठीक है, रोका बे। रोका बे, ये क्या? वही बहन का। पतोहिए के ज्यादा पटावत है ना। अरे पेंटर आज जवन में शकल बनैली है इनकी। अबे कैसे लाइव रहत ना? या उघर रही खड़ा है। ये जने पाई जाए चाहिए। हेलो, नमस्ते। इतनी देर हम फालतू बक्के। हाँ, है, वो चलत होए कि कतौ सेव होत होए कि। अच्छा, चलो ठीक। नहीं यार, तभी तो हम कहे इतना देर तक काहे कोई लाइक ना कमेंट आई। गोजिया, गोजिया बनाया, आई थी खाई।